हे भगवान, हे जगन्नाथ, हे कृष्ण मुरारी, तोहार लीला अपरंपार बा। पहिले के जमाना में, कुछ महीना पहिले, फुलगेना के जुदाई मार डावत रही। ओकरे बाद होली आए, होली के बाद गेहूं के कटाई मार डावत रही। अब तो महंगाई मार डावत बा। अरे मुझको तो तेरी ये जुदाई मार डालेगी, उसके तो पहले ये महंगाई मार डालेगी। हमार फुलगेना कहत हिन कि कल्लू तू करिया है, तू अशुभ है। अब उनका के समझावे कि स्कूल के ब्लैक बोर्ड करिया रहत है, पता नहीं कितने लोगन के लिए शुभ होइ जात है, जे दिमाग लगावत है, बतावा लो। अरे हम काले हुए तो क्या हुआ, दिल वाले हैं। हमार खाली सकलिए काली बा, दिला बहुत साफ बा। एक बार बियाह कई के तो देखो। और हमार, रही बात हमार कल्लू के, तो किस्मतिये खराब बा। जब हमार बियाहे के समय आए, तब डीजल, पेट्रोल, सोना, गैस सब महंग होइ गई। अगर सिलसिला ऐसे ही चलता रहा, तो लोग फिर से विवाह में रेडियो, साइकिल, हाथ घड़ी मांगना शुरू करेंगे और देना। साला, कुल मिलाए के हमरे घाटा बा। हाँ, नाही तो बियाह करित, फ्रिज मिलत, ठंडा पानी पीत, कूलर मिलत, ठंडा हवा लेत, मिक्सर मशीन मिलत, मसाला चटनी पीसित, जूस बनाए, टीवी मिलत, बढ़िया से सीरियल देखित, पिक्चर देखित, पंखा मिलत, हवा लेत, और का, और न जानी का का मिलतई, और का का मिलतई, बतावा लो। आइ गया, आइ गया, कल्लू के जले पर नमक छिड़के, हाँ? सब छिड़के तो छिड़के, ठीक बा, लेकिन अपनो छिड़के, बतावा ला भैया लोगन, एक बात सत्य है, जब जिंदगी में, जिंदगी नाच नचावत है ना, तो ढोल बजावे वाला अपने ही होती। ए कलुआ, यहाँ बैठा है, एक बात ना जानते? एक बात का, दुई बात का, कौनो बात नहीं जाने। बतउबा तब जानब कि वैसे। अरे अपने गांव में, हाँ हाँ, अपने गांव में, आगे बका। अरे अपने गांव में जौन मंगरू रहन, उनके बेटवा के बियाह रहन। हाँ हाँ हाँ, नेवता आए रहन। आगे बताओ। अरे तो बात का भा? ओए ओए, दहेज ले बरे पलरा एस मुँह बाए रहन। त का करे, आज के चलनसार है, बिना दहेज के बियाह होत नाहीं बा। हमार होइ जात है कौनो मेर, बस हम दहेज उल्टा देई। हाँ, भले चाहे लोन लेके होत। अरे यार, उनकर बात सुन ले मंगरू के। अरे यार, तो सुनावा, नहीं बुधवार होइ जाए, बीफे होइ जाए, शुक्रवार होइ जाए, शनिचर होइ जाए, इतवार होइ जाए, सोमवार होइ जाए, फिर मंगर आई तब सुनब। हाँ, सुनाओ मंगरू के कहानी। अरे तो हमें का है, बिटिया के बाप गवा मार्केट, सोफा सेट, अलमारी, गोदरेज के बढ़िया क्वालिटी के पंखा, TV, AC, cooler, fridge, double door वाला, हाँ, 2 तोला सोना, फोर व्हीलर गाड़ी, सब लई आए दई दिहे। ई सब लई आए दई दिहे। अब मंगरू ऐसे कहत है, बरसात के ऐसे मेघा ऐसे फूल आयन। बतावा न, एक नंबर के चूतिया है, एकदम लत्ता है उनकर बेटवा मंगरू के, हाँ। इतना सामान पाएस, इतना दहेज पाएस, खाली हमरे किस्मतिया खराब बा बड़के पप्पा। अरे यार, बड़ा चोंगा है तई, पूरी बतिया तो सुन ले हमार। सुनाओ, सुनाओ, तोहरे सुने बरे बैठे है। शादी के एक महीना बाद पहुँच गए उनके घरे। के करे, बिरजू के? हाँ। ई काहे? किस्त वाले आइ गएन, बात ऐसे रही ना, लड़की के बाप जौन रहे, सारा सामान ईएमआई पे लई लिहे रहन मंगरू के बेटवा के नाम पे। हाँ, तो अब तक बेचारू भरत हैं, ऐसे कंगाल हो चुका है। यही बरे कही थी कि लालच बहुत बुरी बला चीज होत है कल्लू बेटवा, मांगो उसी से जो दे खुशी से, केहू के गटई दबाए के ना ले, समझो? बाझ गए ना मंगरू। अरे यार बड़के पप्पा, हमका इतना डरवावत काहे हा? हम साइकिल, घड़ी, रेडियो कुछो न मांगब। हाँ, तै ना जनते कल्लू, मंगरू जौन रहे ना, अपने आप के एक नंबर के प्रधान, हाँ, अपने आप के बहुत बड़ा मुखिया समझत रहन। लड़की के पढ़ाई लिखाई, चाल चलन, स्वभाव, कहाँ आवत कहाँ जात बा, केतना लड़िकन से बतियान, कई क्लास में रही, कहाँ बैठत, केतना देर बतियात, फोन नंबर के हिस्ट्री, दुनिया भरे के लोचा निकलवाए रहन। और अपने लड़िका के ना देखते हैं, ऊ ससुरा त नकियो से बीड़ी पी लेत है। हाँ, तब का, उनकर बेटवा तो एक नंबर का नशेड़ी है, चरसी है। हम्मे तो इहे लागत ना, आजकल लड़कियन के, जवन खूबसूरत लड़कियन होथिन ना, उनका सीधा साधा लड़िका पसंदे नहीं है। अब बड़के पप्पा हमहिन के देख लेव, हमका केहू नाहीं पसंद करता है। हम अगर नशेड़ी, भंगड़ी, गजेड़ी होई त हमरो बियाह होई जात है। हाँ, सही कहत हा भैया। मतलब देखत हा बड़के पप्पा, एक पैसा का डिमांड नाई बा हमरे तरफ से दहेज के, एक चवन्नी डिमांड नाई बा, उल्टा हम खुद देइ बर तैयार है, खाली बियाह करें बस। ए भैया, तोका केहू आपन बिटिया दे दे, यह बहुत बड़ी बात है। हाँ, दान दहेज धन दौलत बड़ी बात है। ओ कुंवारे हैं, कुंवारे को दुल्हन चाहिए, को दुल्हन चाहिए, इनको किसी प्रकार का ना कोई धन चाहिए। ई वीडियो सोशल मीडिया पर पड़े के बाद हो सकत है कि हमका उम्मीद बा कि हमार रिश्ता आवे लागे। ए भैया, उम्मीद तो 12 साल पहिले से करे हो, का जानी का होइ गया, उतना नहीं बा। मतलब कि हमारे में अंदर कौन कमी है बड़के पप्पा? हाँ, भले हम बड़ा नाई है, लेकिन हमार दिल बहुत बड़ा बा। कभो हम पैसा का पैसा नहीं समझे, पानी जैसा बहाए, लेकिन का करी, मौके पर रहत नहीं, बस यही बड़ी बात है। दान पुण्य भक्ति भजन में कल्लू सबसे आगे रहत है। ए भैया, तोहे नाई, बहुत लोग दान पुण्य में देखावापन बहुत करत हैं, लेकिन केहू के बाकी रहे ना तो 1 रुपया नहीं दे चाहते हैं। जैसे नवरात्रि आई, उनकर भक्ति भजन ऐसा जाग जाए, कुछ पूछा ना, गावे लगी, नहीं मांगते धन दौलत, नहीं मांगते चांदी और सोना माँ। और वही धन दौलत बरे भाई भाई के गर्दन काट देत हैं, पूरा जिंदगी बिताई देत हैं। ए भैया, दान पुण्य दिखावा बहुत जबरदस्त करत हिन। 1001 देइहीं, चार बार माइक में चिल्लवइहीं, हाँ, कहीं लिख्यो कि नहीं लिख्यो, और वहीं कहूँ रिश्तेदार, हित नात, पास पड़ोसी अगर दिक्कत में बा तो 1 रुपया ना देइहीं। अरे यार बड़के पप्पा, सबके तुलना हमसे जिन करा यार। हाँ तब का, सब गोरहा रहन तै करिया। अरे यार बड़के पप्पा, एहमे गोरहा और करिया में का ऊ है? हाँ, आचरण देखो, आचरण। अरे का भा, का भा बड़के पप्पा, ई मुँह काहे बाया? अरे बाप रे, जात रहे हम चीनी लियावे, चाय बनावे बरे, मोटकी भेजे बा, अगर ना लेके आए ना, सही में कहते आज फिर होई झगड़ा। जाओ, जाओ, जाओ। हाँ, यही बरे कल्लू बियाहवे नहीं करता है, गुलामी करो और का, लेकिन हम गुलामी न करब।